सब आइ गए, अबइ तक हमार बिटिया नाई आई, बतावा। फोन कइ देई, कहाँ रहि गई? लेवइया नाइन का हार ओर? इता माई कजनी कहाँ बिजी रहथिन, फोनवइ नाई उठौतिन। हेलो, हाँ बिट्टी, अपने मम्मी के फोन देता। हेलो, कहाँ है रे? तोका आज कहे रहे ना, बरही हवइ, चली आ झट से। हाँ, त हरवा नाई लेवइया हउ का? माई भैया हुआ, वहाँ तोहरे कई बहिन आए, लोक लेना त खूब रहबू। पहिले तोहे पहुँचे चाहे, सेवा पानी करे चाहे, हाथ बटौबू, गौबू नचबू, तब मिले कि खाली अउबू डायरेक्ट हरवई झुमकवई मांग लेबू, मिल जाए। तब ननद हऊ, हाथ पात बिना तोहे डटी रहे चाहे, पिछरी रहा तू हमेशा, तोहे कहे के परत है। अब हाँ पतोह सुन लेत कहे ला बूढ़ा टनकाए हईन। फटाफट आवा, हम सब गावे उवे चलत ही, जल्दी करू। हाँ, नहीं त हाथ धोइ देबू गहना गुरिया सउर का। ठीक बा। चली फटाफट आई, अगलिए बगलिए नेवता दइ देई, सब आइ जाए, आज बरही हवई। मिठइया कुल रेडी रखे रे, अच्छे से धइ दे, नहीं ताऊ मिलबे न करे। चली सबके बोलाइ ली आई गाँव देश के। कब्बे से सहेज गया है, सब जनी बैठी है, अगोरत है। अबे पड़ोसी के पतोहिए नाई आई, नाचे गाँव में रची तेज बा त सहेज देहे ओका। दीदी कहाँ है, अबे तक नाई आई? दीदी तोहार आवत होई रास्ता में होई। का करे आई हैं? ओ न आई ही। आए बरही हवई तोहरे बेटवा के, हमार बिटिये नहीं आए त के आए? कजरवा के लगाए त ना, इनके बुद्धि नाई। अरे पागल हइन ना, पहिले उठी होवाए हइन है, बुद्धि नाई ने। और है राज पतोहू, बैठे आराम से, बिटियो हमार रस्ते में हो आवत होए। अरे दुलहिन आइ गई, आवा। अब मजा आए, नाचे गावे में तेज हइन ना। बैठ एहर पतोहिए एहर बैठ। हाँ, रचित गावे नाचे में तेज है, त हम कहे बोलाए लियाई तोका। है, हम तो जानते नहीं रहे, तो आओ बताइन कि उनकरे का नाम। आए सबेरवा तोहरे घर त गई रहे। बताए नहीं रहे, नम्मत का करी? अच्छा, बूढ़ा ना बताए होई, ओ ना चाहतीन ना, उनका त पीड़ा होत, हमरे पतोहू बेटवा होई गए। हाँ। वो त झगड़ा होत रहा, ताना मारा, तोरे ना होए, वंशई न होए, होई नाई गया गोर का लाल खमार। ऐसे पतोहिए तहु भगवान एक दे देते, जुड़ाई जाते, नगद रहा। हाँ। हाँ, ऐसे हमार बिटियो रास्ता में बा आवत, तब से गावा होवा कुछ। काहे ना गवे अम्मा, गाइन भी तो आई है। हे दीदी, अरे माई, नमस्ते। अरे खुश रह बिटिया, तोहरे तो इंतजार करत रहे। बड़ा तेज घाम हो आज। घाम त बा। आऊ का? नाही, रही हम पलना खरीदे लागे ना बाबू खातिर। का करे, खर्चा करे लागू? अरे अम्मा, खर्चा करब तबे न मिली। अरे माँ बिटिया चल। हाँ, फोड़ दे माई, फोड़ दे। हाँ। भले केहू चली और ले आऊ, कितने के मिला पलनमा? अरे माई, ढेर महंग ना लेल है। 2000 मिल के होए। हाँ। उससे ज्यादा तो माँ बिटिया वसूल ले। हाँ माई। चल बिटिया, गाना शुरू कर, पहले देवी माई पचरा गाओ। हम गाई माई, भौजी से गवाओ ना। भौजी त गउबई करे, भौजी अब नाच के देखबू, अंगनवा तोड़ दे। हाँ, उ त हम जानते ही भौजी के। तब कितना बढ़िया नाचत। अच्छा, गाओ। ढोलिया वोलिया का बिल माई? ढोलिया वाले बोलाए रहे, मर गयन, कजनी के हन नदी गाड़ू, अबे तक अउबई नाई के हन। उन्हें ने पैसे उन्हें दे, बयाना बट्टा 500 काला ही ले ले हन। और बोलाए रहे, अउबई नाई के हन, का मतलब? कौने आगल पागल कह दे रहू? अरे वही कहे रहे। जाना तो भौजी, इनकर शुरू से हुआ हाल ये जौन है कि सबके पैसा दे दी है, जब इनके घरे काम होई त कौनो लौकबे न करी है। पहले पैसे जिन देवा करा। हाँ, सही कहत हूँ। ए माई, चल छोड़, गाना गाओ। गाओ, गाओ पुत्र। गाई? देवी दुर्गा ने दिया वरदान, हमारे घरे लालन हुआ। देवी दुर्गा ने दिया वरदान, हमारे घरे लालन हुआ। देवी दुर्गा ने दिया वरदान, हमारे घरे लालन हुआ। देवी दुर्गा ने दिया वरदान, हमारे घरे लालन हुआ। सास को भेजो रिक्शा, ननद को भेजो एक्का। सास को भेजो रिक्शा, ननद को भेजो एक्का। बड़ी जीजी को भेजो मोटर कार, हमारे घरे लालन हुआ। बड़ी जीजी को भेजो मोटर कार, हमारे घरे लालन हुआ। सास आई रिक्शा, ननद आई एक्का। सास आई रिक्शा, ननद आई एक्का। बड़ी जीजी आई मोटर कार, हमारे घरे लालन हुआ। बड़ी जीजी आइन मोटर कार, हमारे घर लालन हुआ। सास लुटावे रुपया, ननद लुटावे पैसा, सास लुटावे रुपया, ननद लुटावे पैसा। बड़ी जीजी का बटुआ हेरान, हमारे घरे लालन हुआ। बड़ी जीजी का बटुआ हेरान, हमारे घरे लालन हुआ। सास को मारो डंडा, ननद को मारो पैना। सास को मारो डंडा, ननद को मारो पैना। बड़ी जीजी को चैलन से मार, हमारे घरे लालन हुआ। बड़ी जीजी को चैलन से मार, हमारे घरे लालन हुआ। बड़ी जीजी को चैलन से मार, हमारे घरे लालन हुआ। बड़ी जीजी को चैलन से मार, हमारे घरे लालन हुआ। सास भागे खिड़की, ननद भागे बहरे। सास भागे खिड़की, ननद भागे बहरे। बड़ी जीजी कूदे डड़वार, हमारे घरे लालन हुआ। बड़ी जीजी डाकै डड़वार, हमारे घरे लालन हुआ। देवी दुर्गा ने दिया वरदान, हमारे घरे लालन हुआ। देवी दुर्गा ने दिया वरदान, हमारे घरे लालन हुआ। वाह रे बिटिया वाह, का गाना गाए, लेकिन एमन सास और ननद के का करे कुदाई देहे? पर गनवा बहुत निक रहा। अरे गजब मा बिटिया, ऐसे ही थोड़ा चंपक बिटिया है। हे माई। अब सोहर गाई जाए। हाँ, कौन वाला सोहरवा गाई? का करे डड़वाल डाकै लागू बड़की दीदी? ढोलवा वाले अबे तक नाहीं आए हो। हम डाकत रहे। अरे इनकर बड़की दीदी बहुत तोहईन डाकू डरवार की नाई बिटियवा। हाँ, तो बड़की दीदी ओनहु तो होइन, ओनहु डरवार डाकै। नाहीं। उ तो ननद है, तू जेठान है, उ बड़की दीदी की बात होत रही। जानत हू, माई न खिड़की भागत रहे ना माई। हाँ। चलो, उ तो गाना रहा, बिटिया सोहर गाओ। सोहर माई, कौन वाला गाई सोहरवा? कौनो गाओ न बढ़िया, जौन गाए रहे उनकरे कह में। नाही माई, तैं गाओ न, जौन उनके घर कोयलिया वाला गाए रहे माई वाला। अच्छा, उ? हाँ, चल गावत हई। हाँ, चल। कहाँ बोले पापी पपिहरा, कहाँ काली कोयल हो, अम्मा कहाँ बोले पतरी तिरियवा, त नींद नाही लागई हो। अम्मा कहाँ बोले पतरी तिरियवा, त नींद नाही लागई हो। बागे बोले पापी पपिहरा, बगैचा काली कोयल हो। अम्मा अंगना बोले पतरी तिरियवा, त नींद नाही लागई हो। अम्मा अंगना बोले पतरी तिरियवा, त नींद नाही लागई हो। हो वाला गाई का कंगनवा वाला? हाँ, ई बहाने ललचू जइहीं। हाँ। आधा घर लिपली ननदिया, आधे घर पे ठाड़ीनी हो। भौजी दइ ना दे तू सोने का कंगनवा, तबई घर लीपब। लीपा चाहे जिन लीपा, आग दइ देब। अरे बहिनी, गाना रहा, जर गे तोहार, तू न देबू। हाँ। जिन द हमरे बिटिया के, मरी ना जाता। माई, देखत हू? भौजी के शुरू से आदत ही बीच में टपकले वाली। गनवा नाहीं पूरा होए दिहिन। ए बिटिया, अब चला गाना लगाई, नाच देत जा रची, ठुमका लगाई देत जा, मजा आई जाई। हाँ, हाँ, माई जो। पहले तही नाच। नाही, तू से। गाना ना गाओ दुलहिन, अब नाचे बिदर ना छोड़ब तो। हुकारी भरत रहता हूँ। हुकारी भरत रहू। अब बतावा कवन लगाई? भौजी नाचे एकदम कमर तोड़ के। हाँ, खड़ी होवा। नहीं, चला जे सब जने। आवा, मैदान में आवा। सब नाचे, पहले तू नाचा, चला। नहीं, चला जे सब जने। हाँ, हमहू सब नाचब, जानत हो, बूढ़ पुरनिया, हम सब अपने वाला गाना नाचब ना। हाँ भौजी, तू नाचा ना, हमहू नाचब। हमार नोखे के भतीजा भय बा, हम नाचब। चालू कर अम्मा। हाँ, हाँ, पतोहिए नाच। नाचल बड़ा बढ़िया अम्मा ने, माई। वाह, वाह रे माई, वाह। माई, का रे माई? माई, अरे, अरे वाह दुल्हनिया। वाह रे माई, वाह। झोंकौले रहो। नाचा। वाह रे माई वाह, तू एकदम पतोही के साथे झमका डाली। वाह रे माई। जियो। बस कर पतोहिया। भौजी तो एकदम। अब हम नाचब अम्मा, गाना बजावा। तहूँ नचबे? हाँ। काहे कौन वाला लगाई? नाचब? कौन वाला लगाई? हाउ वाला, सलाद वाला। हाँ। जा, जा, जा। जा। अब आओ। उधर। वाह रे माई, तोरी पतोह बढ़िया नाचत है। तो देता हूँ मैं। जिया। वाह, वाह। अरे वाह पतोहिया, जिया। माई रे, ते केतना ना खाते ना इधर के कतनो के। माई अपने आगे के सुनती ना बा। वाह रे माई वाह, झमकौले रहो। लल्ला दे हमरे। अरे मार पतोहू, जिया। माई, हम ना नचबी? नहीं। थकी गओ? हम हूँ। थक गए। अरे माई, मजा आइ गए लेकिन ने। इन्हन बड़ा बढ़िया नाचत हिन। माई, तहूँ कम नहीं है। उनकरे ना आई उतई। आवत है। आओ बैठे। ए भौजी, माइयो कम ना बाय। हाँ, ए अरे, अपने जमानी में लवंडा रहा की। है एकदम माई। मिला गई बहिनी। तू सभी हमरे आगे का रहू? अरे माई, आज तोर नाच देखे हम। अब 50-55 के उमर में इतना दुमकत ही, केहू नाच ले, बोलावा नाच ले, हमसे कंपटीशन कइ ले। अरे, केहू न कइ पाई हमरे माई से कंपटीशन। अरे, केतना ना मेरे पोता भवा बा। हाँ। अरे माई, सही कहत है। एक बात और है, हाथ के कंपटीशन कइ पाए। घरे पतोहिया ढेर बोलबे, पल्लू वल्लू ना ले पाता हूँ। माई भाई हउ चार चोटी बा, पल्लू ले। तनी से नाच का दू माई का आगे तो मतलब अब कुल इज्जत हाँ, देश के माई होइ जइहीं। हाँ। बड़वार हउ तोसी क्या? अब बढ़िया बा, और के नाचे? हे माई, चल हमने तनी गाय के नाचल जाए देसिया गाना। हाँ, नौ से गुंडा मर गया झुलनिया तर दबाई के। हाँ, मजा आ जाए। हाँ। ई तो भोजपुरिया है। भोजपुरिया ना ये है। अरे कुल चलत है। पुराना गाना है। हाँ। चला। ये सबे तब पैदा भए ना, पुराना गाना उठा उठा सब गाए हैं। हाँ। और का? चलत जे तब थोड़ के ना। अरे तनी भौजी सुस्ताए लेवे दे। हाँ, इतना हफाई दू। हाँ। त इतनी गर्मी। अरे बाप रे बाप। का करबू, गर्मा ये दुल्हन में तब से पेड़वा ही बांट दिया होते सबके। अरे जाए दी तू। हाँ, हाँ, अब वहाँ जाए लगी तब जे बिसर जाए, बिसर जाए। हाँ। बिटियो कौन गउबे? माई, तैं बताओ, वही नाच। अरे, हमरे समझे में नाहीं आवता केतना। ना, चाहे गुंडा मार गेले झूला। नाही, उ ना, बहुत गाए है। हाँ। दूसर बिटिया बताओ कुछ। हऊ वाला, हिले हमरी झुलनी निहारे राजा ओठवा। चल, चल। चल, ओहो। का तू इन सिखाए रहू इनका? तब का, बिसर गया या बुढ़ाई आइ गई ना। चल बिटिया, चल। तोरे बिटिया जनाता। हाँ, हमार बिटिया है, गावे नाचे में, खाना बनवे में हमरे बिटिया केउ रिकॉर्ड तोड़ दे। हाँ, सही कहा। चल बिटिया। चल माई, चल। हिले हमरी झूलनी निहारे राजा ओठवा, हिले हमरी झूलनी निहारे राजा ओठवा। सोने की थाली में जेवना परोसे, सोने की थाली में जेवना परोसे, जेवना ना जेवे पठावे राजा कोठवा, जेवना ना जेवे। अरे माई, अरे माई, मतलब एतना नाचे तू कमर हिला हिला, कमरिए तोर नवा। अरे चिटिक गई, आई, चिटिक गई, बैठ, बैठ, बैठ। चल, पहले तैं बैठ। हाँ, तो के एतना कहत रहल कमर हुचका हुचका नाचे की? आई, चिटिक गई, आओ। हाँ। 55 के उमर में लवंडा बनत है। हाँ। अरे देखत हऊ बिटिया, नाचत नाचत करिहाँय तोरिहाँय, इहै पोता हमार बड़ा होत कहे, "माई हमें बिदा का करे?" हाँ, तो के कहिस एतना हुमचा हुमचा कमर नाचे की? अरे त मोच ओच आ जाते तब? हम खुश रहे, पतोहियो देख ले, एतना नाचे के हमार करिहाँय टूटि गई। बिहान के पोता हमार बड़ा होए, बताए तोर दादी केतना नाचे रही। हाँ, मांग ले, मांग ले। ए भौजी, हाँ दीदी। हार दे, देख नाचे है ना, तोरे बेटवा भय है, ये दे दे भौजी। नाही, न देबै। देखत ही माई। कैसन ना देबू? मतलब हम एतना नाचे, एतना गाए है, 2000 के पलना लिए है। अरे काजर लगवाई लेबू न का, कुछ न कुछ पद होबई करत है। हाँ, माई रे, वो हरवा दिया दे। अरे लई ले तई माई तोर कहत, लई ले। ला रे भौजी, दे दे, हम दे। आपन हार ना देब, आपन पालना लई जा, हम खरीद ले पालना आपन। का रे माई, यही दिन खातिर अरे बुआ के पद होत है, बेटउआ के बुआ लगी केतना नाई। अच्छा तहिन बताओ पतोहिए पद होत है कि नाई? और का ना, कुछ न कुछ दे चाहे। तब? ओका पसंद आए दे दे ओका। माई रे, अब तै निकार के देबी तब लेब हम। दे रे पतोहिए, दे। अच्छा, हम ई दे दी, हमरे गटइया में काऊ रहे? अरे काऊ रहे का, जाऊ अपन बनवाऊ तारस कई के। हाँ, भतार त हमार बनवाए बा। हाँ, तो दे ना भौजी, हमार हक है आज के दिने। नहीं तो एक काम करना, जौन नैहरवा से तोरे सिकड़िया मिल रहा, हमरे बेटउआ के खात की भतवा ऊ दे दे। और का ना? ऊ दे दे ना, सिकड़िया, हाँ। माई। हाँ, कुल देवाए दे, मोह पाए हैं तार बिटिया मांगई बदे। मतलब यही ना, काई भगवान एकरे कोखिन दई देहन, एकरे जब नीयत नाई ने त। हमहू खुश रहे कि होई जात है हमरे पोता पोती, हमहू बांटित गांव भर पेड़ा लड्डू, सर जाए दे रे, पेड़ा बाहरे जिन निकाले, सर जाए दे इसे। अरे माई। का? कहो यार, हम औसक न देबू? कुल तोहर तिये खा लेगी बड़की पतोहिया। खाली बानर ये देखे मी बा मुँह से कि नहीं। खाए में पेट में का एकर पेटवा उतना जनात है। अरे एकर पेटवा जनात नाई ना, खाए लगे ना, ले रपा रप नाय जाए, नाय जाए। ए माई, तोन्हे ना अपन बहसबाजी बाद में कह लिए। हाँ, हम सब तेल ले जाई, वीडियो ते हारवा ले ले ना। हाँ माई, हरवा ए पतोहिया, दई दे रे, ओकर पद बनत है, निकाल के दे। भौजी देख कैसे मुँह बनाए के देत बा। हाँ। खुशी खुशी दे भौजी। हाँ, खुशी खुशी दे ला, चाहे पहन ले ला। कनवा में के दई दे। नाई माई, चैनवा दिया कहत रहे ने, कनवा के। अरे ले जे ना, जितना मिलत, अगर प्रेम से दे। ले हैं तब, अरे ले ले। ले दे तू। कनवा में के दा। निकार जो झुमकवा दे। हाँ, गटइयो छूत कालिन कनवा में निकाल के दई दे। अरे त का भे, तनी नान के झुमकी त बा, दे दे तू कान उठाई के। कुल दवाई जाते बाद में बनवाई दू। हाँ माई, हाँ, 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 माई। दे दे भौजी, निकाल, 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 भौजी, निकाल। कहाँ से तोर माई बनवाई दे रे? कमात ही क्या? अरे त आज हमें ले लेवे दे, बिहान के बहाना मार दिए ना। हाँ, हाँ। दे दे। दे भौजी, दे दे, निकाल भौजी, निकाल रे भौजी। निकाल ले भौजी, लालचाइन थबाई क्यों? दे दे। दे दे। आपन दे दे, जोन गटई में पहिने हऊ। चैनी दे दे मैं। हाँ, दे दे। नाही। भौजी फेंक मत रे, बहुत महंगा बाय। हला ला लाई ले, कुल लाई ले, भाई जा, तार भरसाई भराई जाए। काजर ओजर नाई लगाए बिटिया, लेकिन ओकर गटई कान कुल छूछ कई दे। हला ला लड़कियों ले चला। नाही, बाऊ के रख ले रह। माई रे, जानत है, ई देख काजर तब लगवाइब एक शर्त पे, जब ई सीकड़ देई तब। अब उहू तार आग धस गया। का रे बिटिया, तोर पियासा ही ना जाता? अरे चैनो तहिन का लिए देवे के? त हम झुमकवा में को देवाई दिया, जब हरौ देवाई दिया, अब का चैनिया देवाऊ भाई? इनकर आँख उही धसी बा, अब लड़के वाले तो जा तू नौकर। नाही, लड़कियों का करब लइ जाए के, हम पियाई थोड़ी ना। दे रहे अम्मा, बस एक कितनी नाम लाकेट दे दे रहे हैं, पहिने आइन देखा। हाथ चौक हमार घुटुनवा फाड़ दे तू, तू नगद रहा, देखा देखा कई के। हे माई, काजर लगवाई चैन लीम ने। चैन नहीं आग दे, चार चूल्हा लाई लू। तई लगाई दे काजर रे। हमके थब तू लगाए, हमें देहु का? अच्छा। तो आई दे, लगाई दे। हाँ, सही कहा तो। दे। हम नहीं, ए माई, अच्छा, चैनो मत दिया है ना, भौजी के पहलवा दिया दिए, काजर लगवाई कहो है। इतना ले हैं तब। लालचही ने इनकर बिटिया भाई, हाँ। पहलवा ले और पूरा उतरवाई ले, कनहू में उतरवाई ले, मंगलसूत्र उतरवाई ले। ला सड़िया उतार ले। सावो ले जो ससकाई ससकाई पहिन ले। हाँ माई, दे दिए काम दे। कछो दे दे रे निक्यार। दे दे, दे दे। पहिन ले। नहीं रे माई, मैं ओके ना लेबू, मुके ना होई। हाँ। लेकिन हाँ रे माई, डोरिया खोल के बांध लेबो। हमें डोरी लगा देबो कच्चा। अरे बिटिया, तू हमरे बिटिया हऊ ना? हाँ रे अरे तू माई। चकती लगवा के पहिन लेबू, हम जानत ही तो हई। हाँ माई। हाँ माई। हाँ माई। माई ले जा तू, बेच ले तू। बिटिया रे, दोबारा ना होए का, फिर आए मांगे ना, हाँ। एक ही दाम सड़िया धोए देबे। अरे, तो जितना मिल जाए उतना ले ली ना, चुप। दोबारा लेबू का चानी दे? दे दे, रुका। अल्लाह मौत आ गया। अब बताइए, नहीं, नहीं, अरे, हमार काहे करू देबू? हाँ, ओकर दे ले वही अपने अम्मा वाली। हाँ, अपन दे दे, रच्ची उतार के अपने बिटिया हमार ना ले, बिटिया लेबे। नाही माई, तोर दूसर के में लेब। हाँ। हाँ। दूसर के में ले। दूसर के में देखा जे तब से बेच। का कहे माई? कुछ ना, तब से तोका दे देब की। का तन मार बिटिया आए, बादे मौका दे। हाँ। हैं? देखी झुमकवा। नाही माई, तो दे देबी। देखी? नाही रे माई, तो दे देबी। देखी गहबर बक न्याय। तू ही देबी ना, ना। देखावा। देखाओ बिटिया, अपने माई पे नाई भरोसा बा। हे का ऐसे चपेर ले, गिरा जाता। अरे माई। दे। अच्छा, एक के दे। हाँ। देख के दे दी। अरे वाह। चल माई, ले आओ बस। तोहरे बिटिया है। इतना बहुत है। ए माई, अब अरे देखी रच्ची के दे। भौजी, तै का देखबी? तै तो पहिने रहे, तै का देखबी? जाए दे रे दुल्हनिया, तोका दूसर बनवाऊ। हाँ। बिटिया रोज रोज ना अउतीन। हाँ। आशीर्वाद रहे फिर तोरे होए। हाँ, आशीर्वाद रहे फिर आवे लाई जाए उठाई के। इतना चोकरत हू लड़किवा कानवन फाट जाए। ओकर काने साने फाट जाए, पर्दा सर्दा चोकरत हू इतना। माई रे, कौनो दिक्कत कायदे से ना। लैले मुड़िया ऐसे भाई बटउआ के। का पता ऐसे हो जान करी ना। देख, उहो रोए लगी अब, देख, इतना तो नहीं चिल्लात है। हाँ, अब खिलाई ले ले। ले, ले, ला भौजी, ला। हगी दे ऊपर ना तब लेबू। ए, नहीं। एका बिना टट्टी कई देत कोरन नाई लेत हईन। अब हाँ सोने के चैन टट्टी में बोर देई, त लकड़ी लाई खोद खोद निकाल ले हमार बिटिया। तब का? का भाई अम्मा, ओकर कितना पैसा मिली सोच, हाँ। कहूँ बाय का? अउ माँ पोतवा रहे तो कितना पैसा आए, नाई सोचत हूँ। हाँ, तो ठीक बा ना, भौजी त खिलावत बा ना, तनी 2-4 साल के हो जाए, हमहू खिलाई। सोने झुमका गिरे रहा, नाई भाई सीखा, हमसे निकरबे नाई। ए, खोद लिहिन, पागल हो गई इनकी, ऐसे ऐसे हेरत रही। तू से कुछ छोड़ा जा, अपन बहस बाद में करू, मिठवा लिया के दहो। लिया रे दुल्हनिया, मिठवा दे। खाई ना, कहाँ से इनके मिठवा? खाई ना, कुल 5 किलो मीठा। हे बहिनी, कौने पेट में गवाए करे? देखत कैसी बा? जा दुल्हन, तब जा, बिहान मंगाउब, तब देब तोहई। हमरे घरे पहुँचवाए दू। हाँ, पहुँचवाए देब। करे माई, हम इतना दूरे से आए, तोरे घरे नाचे, पूछिन, नाचे नचवाइन, कूदे। गवाइन, कुल करवाइन, अपने बिटिया के ना पूछू, हमका पूछबू? बिटिया त हमार रहे खाए पिए, ऐसे जिन कहा दुल्हन, तोहरे घरे पहुँचवाऊ, इमिरती। जा। तो तू पहुँचवावत हूँ, अगली देर पहुँचवाए रहू बड़ा ना। का भर लिहू भर साइन तोहर आग ले आग बब, पेट है भर साइन। रुका तई दिन हाउ जोन एक महीने से भुकड़ियान बाटई। अच्छा, हमरे पोता भावत भुकड़िया खियाउ सबके। उहे अपने खाई ले होते। हमरे दादा सब भुकड़िया बाटे रहू है। हाँ, त हल्ला कह देबू का? हाँ। चुप। जो ए भौजी। मिठाई खा रहे भुकड़ी पर आऊ है, 10 दिन तक उठाई के। कहो। अरे नाही, एकरे बात चुप। ए भौजी, ऐसा न तैं जो देखत ही मिठाई छोटकी दुल्हनिया, तै चल तोरे घरे ल पहुँचो, अब चिंता जिन करे। हाँ, जा, जा। हाँ, हाँ। जा, तोरे घरे एक डब्बा पहुँचवाई देब, जा। एक डब्बा? दिलदार बा ये तै बहुत। हमरे बिटिया के काने में एक देत की तो फाट ही गया। का रे माई? ए, तो अब का ले, हमार जीव ई बता, क्या? तोर पतोह कुल तोर इज्जत ले लिहे का? ओतना मीठा मंगाए रहे, अब बताओ गाँव भर बाँटी कि ना कि ओकरे घरे गए रहे नाचे कूदे, एक ठे मीठा तक ना मिला। अब आ जाई कहीं मीठा लियावे द खाई। का रे, केतना खपइन आए, देखम चिमिरखी ऐसा है। अउ एका का जरूरत रहा? पाँच खाए ना खतम होई गवा, 20 रहा। एक दाईं पाँच पाँच ठे ली लेत रहे। अरे ऐसे फोर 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 घपा घप घपा घप। अरे बाप रे, रछतिन थबई किहिन। हे बिटियो रे, अगली दाईं देख, जौन पाए नाई रहे, कुल मुँह दिखाइए, एतना झपियवा, उहे फोर फोर बाँट दे रहे, बुकड़ियान रहा। तिनका माई का जरूरत रहा हल्ला करे के? अच्छा, का जरूरत रहा? का करे इनके भी तू पेड़ा मंगाई दू? पेड़ा मंगाई दू। में? तोहर पहिलौठी है, तू सबटा ठोवाई फैलाइ दे हऊ। हमरो तेरे पहिलौठी भरा है। तोहरी दाई ना उतना ओकर भतार कमात धमाता, देखा केतनी लदीबा, तू देखा, मांगई आई हो। हमारे भतारा तो दोबारा तो के चाहे नहीं, चाहे ले लिए बहने नहीं किया के। देखो, ललचाही ना। और नकिया तो हमार लई पहन लू, हम छुछई है। तू सबे मतलब अब भाई मार कतल कइ लेबू का? मार कतल कइ लेबू का? इतना पेड़ा खाउबे हजम ना, भग। अंदर जो। देखू, अम्मा, एक नौकरी में गई दिन कैसे ताना मारत है। तब त इतना दई दे, तब वो आज तक नाई बोले। बिटिया भाई तू रहे, तोहार अच्छे से विदाई होए जम के। पिकअप करब, गोहूँ चाउर कुल लादा भर भर के। 5 किलो, 10 किलो गुड़ मंगाउब, गट्टा मंगाउब, चूरा मंगाउब, एकदम जैसे खिचड़ी में लादी थे, ऐसे ही लादब जौने उतरा कहाँ। हाँ। हाँ माई, तब का, त हम जाती पसर के सुतब। हाँ, पसर के सूत, नाश्ता पानी जौन चाहे बड़की बताओ। हाँ, ठीक माई, चलत ही। चला पतोहू तो हूँ तब, पेड़वा ना आइब का करी ना, जा तब आऊ तब घरे पहुँचवाई देब की ते। हाँ, की ते आऊ ले जाऊ। का करबू मर भक्कनिया खाए ना आए। देखू बच के गिरू जिन दुलहिन जा, उठाए के धोती। भीतर जो, अच्छे से लड़के के संभार।